रकीबो संग मेरे, ओ दिल पे चलाई छुरियां, ओ दिल पे चलाई छुरियां। तूने मिलके रकीबो संग मेरे, ओ दिल पे चलाई छुरियां, ओ दिल पे चलाई छुरियां। तुझको, तुझको तरस ना आया, ना देखी मेरी मजबूरियां, ना देखी मेरी मजबूरियां। तुझको, तुझको तरस ना आया, ना देखी मेरी मजबूरियां, ना देखी मेरी मजबूरियां। अरे का भवा हो मोटका दुलहिन, बड़ी उदास लागती हयू। कैसा हो मोटका दुलहिन, कैसा तू चूल्हा उल्हा बारे हयू, पतोहिया कहाँ चली गई? पतोहिया का तो नाव न लिया अम्मा, पतोहिया गई चूल्ही भाड़ मा। चूल्ही भाड़ मा? ई का कहती है दुलहिन? और का कही हो अम्मा, जब जियरा जरत बा, तब और का मुँह से निकरे। ए मोटका दुलहिन, का भवा, केस जियरा जरत बा? केस तू खानवा बनावत हऊ बिटियावा, पतोहिया कहाँ गई? पतोहिया का नाव न लिया अम्मा, पतोहिया नैहरे भाग गए। नैहरे भाग गए? अरे बहिनी, खिचड़ी उचड़ी आई रहे, लपचान रही ही, अउ ओकर भैया वैया आई रहे, चली गए का? भैया भौजी ना आई रहे, अपना भाग गए अम्मा, अपना। बहिनी बिटियावा तो तोहार खाना वाना बनावे लागी भई बा, वही कह देहो तू बनाई देहे हुआ, तू काहे बनावत है? कई माई तब और सहुरवा जरै लायक बा, उ काव ना मुँह फुलाए बैठी है तोहरे पछवा, जा तू ना अम्मा। ना दे दिया वो तो खाई लई है, लेकिन उनका चूल्हा के डाँड़े ना जाए कहा। अच्छा बात कही ना छाँटा माई, जल्दी खाना बनावा, भूख ही लागी बा, जानी कि ना? देखती है अम्मा, ये पड़िया ऐसी होई गई का खाना बनावे लायक ना है। अब इनके आगे चली हम खाना बनाई? नाही, नाही बहिनी, जब पतोहिया ना आई ना, तब एतनी बड़ी ही इनका बनाई लिया चाही। तू बहरे टहल देख लिया। पढ़ाई तो ना आई जात तोहार बिटियावा। पढ़ाई जात हुआ तो कही था, पढ़ाई लिखाई जाती बा, ना टीएम पावत। पढ़ाई तो ना आई जाते, तब ना खाना पीना बनावत। एकदम गोबर गणिया से बाय अम्मा, ना कहीं पढ़े के मन कहे, ना लिखे के मन कहे, ना सिलाई फिलाई कुछ करे के मन कहे, बस खाली गलुक्का फुलाए बैठी रहत है बस। तू पतोह बा वसे तो हम अघाइन जात है, आ एनहू नानी से अघाई जात है, जहाँ जइहे तारी देइहे एनहू। अब कोहो मोटका दुलहिन, पतोहिया काहे के भागी गए? अरे अम्मा, यही कुल के मारा, यह बनावे खवावे के मारा, चूल्हा चौका करे के मारा भाग गए भतार काटी। चूल्हा चौका करे के मारा? अरे बहिनी, बनावे खवावे के मारा वह नैहरे भाग के चली गई। मने सबका तो बनावत खवावत हिन, मांजत धोवत हिन। बताई अम्मा, जब से चली गई बाटे, यही ठंडी में बर्तन मांजत, खाना बनावत, एकदम जीव कचाई जात बा। कहत रही कम से कम नीक बेकार जवन करत कई के दियत रही, दियत तो रही, एक जनी हे हे है नानी, ये तो कुछ छूबे नाई करतीन। ओहो मोटका दुलहिन, खाली है बनाइन खवाइन के मारा भाग गए कि और केथू के मारा चली गए? अरे अम्मा, यही के मारा चली गए। कहा ठंडी में हम बर्तन न मांज पाउब, खाना न बनाए पाउब, यही कुल के मारा भाग गए। देखा मोटका दुलहिन, न हम तोहार वाली करब, और न तोहरे पतोहिए वाली करब, जानियो। ऐसे केहू ना भाग जा। गउँवा में औरो सबके पतोह है, औरो सबके पतोहिए बनावत खवावती है। बात कुछ और रही मोटका दुलहिन, तू बतावत चाहे ना बतावा, लेकिन हम समझत हई। और कौनो बात नहीं रही अम्मा, जानी कि नहीं, और कौन बात रहे? हमका गरियावत रहन कि काटत रहन कि मारत रहन, का करत रहन, जौन भाग गई ना। हम मान ना सकित बहिनी, कौनो न कौनो बात तो जरूरे रही, ना तोहार पतोह जाती ना। देखती है मोटका दुलहिन, नहीं बगलिए चटकीला है, वनके पतोहू का नैहरे जा कहबे न करा। चटकीला कहिए से कहत है खिचड़ी नकचान बा दुलहिन, जा चली जा नैहरे खिचड़ी कइ आवा, खिचड़ी के मेला देखि आवा। तवन उनका पतोह जा तैयार ही नाहीं ना। हम तो बहिनी खिचड़ी से आवत है, हम तो बहिनी खिचड़ी लेके आई तो भारी। कहीं बहिनी चला घूम आवा, खिचड़ी बना आवा, मेला वाला देख ली तो आई। वो कहे सुना, हम तो जाबे नहीं करब। हम यहीं रहब, यहीं खिचड़ी बनाओ, अपने बूढ़ा के साथ। जल्दी से उ नैहरे जाए के कन्हुआती नाय। बतावा, उ ना बर्तन मांजती बा, बर्तन मांजे, खाना बनावे, चूल्हा चौका, ऐसे ही चूल्हा खाना बनावत है। और कपड़ा छांटे कुल घरन का, घर का साफ सफाई, चली जाबो ओकरे घरे तो जैसे लागत माछी बिछलाती बा, एकदम इतनी सजावट के रहत घर में। पहिले कैसे रहा चटकीला घर देखियो, जानत रही हूँ, वह मड़ई सड़ई रही ही, ओकरे अउता एकदम चटकीला देखत हूँ, दो तल्ला घर बन गवा। जैसे वनके दुआरी चली जा, तुरंत आए गोड़ धरे, हाल चाल पूछे वनके पतोह, और चाह बनाए के लाए के दे, अरे बहिनी, बड़ी इज्जत करत, बड़ा सम्मान करत है सबके। अब जानत हऊ, नैहरे जाए जल्दी तैयार नाहीं होत है, तो बहिनी, उहो तो करत बिया चौका बर्तन। उ काहे ना चली जात नैहरे भाग के? कहो बहिरा काकी, तू कहे काव चाहती हऊ? हैं? का कहे चाहती हऊ कि हमरी जाति हमार पतोहिया भाग गए का? यह कहे चाहत हऊ? ये का हम ना कहत हई मोटका दुलहिन, उ तो तुहिन जान पाबू, तोहरी जाति तोहर पतोहिया गई बा कि केकरी जाति गई बा। हम तो मोटका बहिनी तोसे यह कहे चाहत हई कि चटकीला घरे चली जाबू ना, तो तोहार मन खुश होइ जाए उनके घरे के व्यवस्था देखी के। बड़ा बढ़िया सहूर संस्कार बा उनके घर के मनइन के। जैसे न उनके पतोहू के जतने बढ़िया सहूर बा, वतने नीक सहूर उनके बिटिया के बा, और वतने नीक सहूर चटकीलो के बा। अच्छा, तो तोहरे कहे के ई मतलब बा, बहिरा काकी, कि हमार सहुरवा गड़बड़ बा, हमरे बिटिया के सहुरवा गड़बड़ बा, हमार पतोहिया सहुरवा नीक बा। देखा मोटका दुलहिन, ये का हम नाय कहत हई तोहर सहूर गड़बड़ बा, तोहरे बिटिया के सहूर गड़बड़ बा, लेकिन बहिनी, इतना जानत हई कि चटकीला के पतोहू के सहूर बहुत नीक बाटे, और चटकीला घर में बड़ी सुल्ला बा। बाकी मोटका दुलहिन, हमसे कौनो मतलब नाय न, तोहार बिटिया चाहे कुछ करे धरे, चाहे ना करे, चाहे तू कुछ करा धरा, चाहे ना करा धरा, चाहे तोहार पतोह रहे, चाहे ना रहे, हमार कवन लेना देना बा? ना लेना देना बा, तो का करे हियाँ पूछनी पूछे आए है? आए रहे हमरे घर के हाल खबर लिए। हाल खबर ना लिए आए रहन मोटका दुलहिन, आए रहन दू ठो हरियर मिर्चा मांगे। होत तो दई दिया तू। मिर्चा ना, तुम्हें आगी दई देबै। कल्ले चली जाए हमरे दुआरी से, और दोबारा हमरे दुआरी देखाई ना पड़ी। है नहीं तो। जब से आए हैं, तब से बैठ के खाली जियरे जारत ही है। मिर्चा देबै इनका। भागिन जायो। अरे हे बहिनी, ना देबू त नौजे ना देबू, भगावत काहे हयो? हम खुदे चली जात हई। ए नहीं त। तोहर घर नगीचे रहा त चली आन तुमसे मांगे, नहीं त आई थी ना, हम चटकीले खिया जाइत। चटकीला कबो हम इनकार नाय करतीन कौनो सामान दिए से। हाँ, जा, जा, नहीं चटकीला से मांग लियो, जा। हमरे दुआरी देखाई ना पड़े कुछ मांगे। लुका फुलाए बैठी रहा नानी, अबे बनाई दिया तो खायो, तबे उठियो जगह पर से, ना बैठी रहो, हिली डोली ना। बड़ौले ऐसे बैठे बैठे ताकत हैं टुकुर टुकुर, ना कहती हैं कि लाओ किसने सान ली। तू का जानी का करे पैदा होई गई धरती पर बुआ छे। ए नहीं तो। बताई बहिनी, पतोहिया रही तबे भले रहा। दिना भर में 15 दाईं चाह बनवा के पियत रहन, पकौड़ी छनवा के खात रहन, सबेरे टाइम पे खाना मिल जाए, संझा के टाइम पे खाना मिल जात रहा, कपड़ो लत्ता ना छांटे के पड़त रहा, झाड़ुओ पोछा ना लगावे पड़त रहा बहिनी। जब से चली गई तब से हमार तो एकदम नौबत ही जाती बा। खाली सबेरे एक दाईं चाह बनाई ली थी, संझा के बनाई थी, बनाई थी, नहीं बनौबो नहीं करी। ए नहीं तो। अब खाना बनवत बनवत बहिनी हमार दोपहर होइ जात है, एक दाईं खाई थी ना बहिनी, पतोहिया रही, एक दाईं सबेरे खा लेत रहे, एक दाईं 3 बजे खा लेत रहे, फिर एक दाईं रतिया खाती रहे। एक तो बहिनी, जई दाईं बनावा, जई दाईं खा, तई दाईं बर्तन मांजा। इतना ठंडी में बर्तन वर्तन तो छुए के नाय मन कहत है, जरे जाए बहिनी, ना गई हुआ तब। बहिरा काकी बड़ा बखान करत रही चटकीला पतोहिया के। आज जाई हम देखी नहीं आई। चटकीला एक दिन बड़े ताम कहती रहिन बहिनी कि आई तनकी हमरे पतोहिया के देखी लिहु सहुरवा। मन कहत बा जाई देखी नहीं आई। बहिरा काकी कहती रहिन ही कि चटकीला पतोहिया जल्दी से नैहरे नाई जात है। और कहत रही हमार नैहरे वैहरे नाई जाए के मन कहत। एक ठो हमार पतोह बा बहिनी, तीन चिम कुछ हुए तो लुप से नैहरे भाग जाए। आ चटकीला कवन मेर काव करत हिन कि उनके पतोहिया जाए के नावै ना लियत। ये का तो हमें जाए के देखे के परे बहिनी, चेक करे के परे। कहाँ जाती हऊ? रोटिया बनौबू कि ना बनौबू? खाई खाना कि ना खाई? बैठी रहा नानी का लुक्का फुलाए। अब्बे जब लौट के आओ तो बनाओ तो खाइयो, ना बने के खाई लिहू। ए नहीं तो जीव जल जात है बहिनी ऐसा के दहरा के ऊपर। का बताई बहिनी, मना तो नाय कहत रहा बहिरा काकी के बलावे का, लेकिन अकेले आवे के नाय मन कहत रहा, यह के मारे इनका बलाए लिहन। काहे से बहिनी केहू घरे जाए, अकेले जाए बड़ा अटपट लागत है। दू जनी रहत बढ़िया आपस में बोलत बतलात चला जा, और खलबो नाय करत, बेकारो नाय लागत उठे बैठे पे। हाँ, ना अकेले जा बहिनी, खाली टुकुर टुकुर मुँह लखा बैठ के, कैसे बोले कैसे बतलाए। कहाँ हे बहिरा काकी, कहाँ लइके जाती है हमका? हम तुमसे कहत है चटकीला घरा चला, चटकीला के। तू केकरे घरे लइके चलत हऊ हमका? अरे मोटका दुलहिन, गउँवे में रहत हिउ, तू यह ना जान तू केकर घर कहाँ बा? आ चटकीला घरा लइके चलत है हम तुमका। ये हरिया कहाँ बा चटकीला घरा? चटकीला घरा तो वो हरिया बा ना बीच गउँवा में, जहाँ हमार पुन्ना घरा रहा, निबिया के पेड़वा के लगा। अरे मोटका दुलहिन, अब हुआँ केहू नाय रहत है। हुआँ तो मंदिर वंदिर बनवाए दे हैं, गोरन का सरिया वरिया, और दो चार ठो नौकर रखे हैं, उन्हन के देखभाल करत है। चटकीला हियाँ रोडवा पे देखत ना हो, हे हियाँ सुआ ले जवन कुल देखात बा घरा, इहे हुए। अब हियाँ बनवाए लीन, अब हियाँ रहै लागिन। ए मोरी मैया रे मैया रे, मोरे बापा, चटकीला एतना बड़ा घर बनवाइ लिहीं, कहो बहिरा काकी। ये तो बहिनी बनवाइ काहे न लइहैं चटकीला, वनके घरे में केतनी सुल्ला बाटै। चटकीला जेतना कहि देइहैं, वनका मनसेधू वतना ही करत है। अब जानियो, जेतना चटकीला मनसेधू कहि देइहैं, वतना ही काम चटकीला करिहैं। कब्भो दूनो परानी में झगड़ा नाहीं होत है। आ इहै नाहीं मोटका दुलहिन, दुइ बेटवा है चटकीला के, दुइनो एतना आज्ञाकारी है, एतना संस्कारी है कि वतना आज्ञाकारी तो सरवनो कुमार न रहा होइहैं, जानियो। अगर माई दादा कहि दिए कि यही घामे में, चाहे घाम रहे, चाहे सीत रहे, चाहे कोहिरा परत रहे, कहि दिए दिन भर यहीं खड़ा रहे, तो दिन भर यहीं खड़ा रहिहैं, हिल ना सकते लड़िके। बहुत बढ़िया बेटवा सब है। और पढ़ाई लिखाई, जौन पढ़ाई लिखाई बारह तेरह, ओकरे बाद बहिनी सब चटकीला के दुल्हा सऊदिया कमात ही रहे, वहीं लइके चला गए बेटउवन का। और तीनों बाप पूत दूनो सब इकट्ठे वहीं कमात हैं बहिनी सऊदिया में। अरे मार रुपया, मार रुपया छाप डरावत है कि। हाँ, और का हो मोटका बहिनी, सऊदिया के रुपया हुए, ये एतना बड़ा बड़ा घर बनवाइ लिहीं चटकीला, सड़वा डबाब जमीन खरीद लिहीं, देखती ना हो गाड़ी घोड़ा कुल खरीदत चली जाती हैं, पुरहर पैसा वाली होइ गए हैं कि। ओहो बहिरा काकी, ये ऐसे कैसे होइ गवा? एतना जल्दी चटकीला घर में एतनी तरक्की कैसे होइ गए? अरे मोटका दुलहिन, चटकीला पहिले खान नाई रहि गई, बदल गई, बदल, एकदम गऊ होइ गई। जेतनी पुरानी गंदी आदत रही, उनका सब छूटि गए। एकदम एतना बढ़िया उनका स्वभाव होइ गा कि एकदम जैसे साधु होइ गई, साधु। अच्छा, हाँ, और का मोटका दुलहिन, अब जानती है बहिनी, चटकीला के घर में एतनी सुल्ला बा, एतनी समझदारी बाटे, एतना हिसाब किताब से उनके घर के सब काम होइ जात है ना कि तू जानी न पउबू बहिनी कब के कवन टहल कइ लिहिस। अच्छा, हे काकी, अब तू ज्यादा बहका ना, अब चला तू हमका चटकीला घरे लइके, हम खुदे अपने आँखी देख लियब का बा का नाय। काहे से बहिरा काकी, हम केहू कही सुनाई बाती ज्यादा विश्वास उश्वास करी ती नाय, जानियो। हम कहाँ कहत है मोटका दुलहिन कि तू विश्वास करा कही सुनाई बाती पर, तू विश्वास न करा हमरे कहे, तू चल के खुदे देख लिया, जानियो कि नाय। हाँ, हाँ बहिरा काकी, हम चलत हई, चलत हई, हम देखब अपनी आँखी तब मानब। ये से हम जाबो न करब डायरेक्ट चटकीला घरे। ना कवन पता तू पहिले से बताए हुआ, वही सब हमका देखाए देखाए कुल कराए, तो ये से हम ना जाबे। अचानक म कहियो जाब उनके घरे, जइहा उनके सबका पता न रहे कि हम आवत हई, तब देखी थी कैसे रहत हिन, कैसे काव करत हिन कुल घरे। ठीक बा मोटका दुलहिन, जब तोहरे एतना विश्वास नाई ना, तू चाहे जब, चाहे जइहा, चाहे जैसे चली जाओ, अपनी आँखी देख लियो, तब विश्वास करियो। हाँ बहिरा काकी, जबले हम अपनी आँखी देखब ना, तबले विश्वास करब ना।